अरे मोर बप्पा रे बप्पा, हम्मे घरा भर मिलके मारिन रे दादा, हमारे अखिया वखिया फोड़ डारिन रे दादा, तूर डारिन हथवा गोड़वा हमार। ई कौन दहिजरक पूत मारिस हमरे बिटिया कइहाँ, एकर खटिया निकरे? कौन मारिस है? बताओ, ई बोल जल्दी से। अरे ना अम्मा, गलवा वलवा ना छू, देखत ही पूरा लाल बा, बहुत पिरात है कनपटिया उनपटिया अम्मा, बहुत मारिन दहिजरक पूते हम्मे घरा भर। अरे हमारे अम्मा, जैसे हरमियवन के शैतान सवार रहा, दोनों मिला मिलके महतारी और पूत, इतना दीदी कइहाँ मारिन कुचिन है कि का बताई। अरे वहीं घिर्राए घिर्राए ओसरवा मइहाँ, घिर्राए घिर्राए मारिन है। हाँ, डंडा वहीं परा रहा, ठो डंडवा से तीन चार डंडा ही पिठिया पर यहाँ मारिन है दीदी के। अब दीदिये मेर के रहा कि जौनी मेर ओका, हाँ, कौनी मेर के सह पाइन है। अब का बताई बड़की अम्मा आपसे हम, होती तो आदंग जाती दादा, जौनी मेर के हालत किहिन है दीदी के, कि अब हम का बताई। अब वह घर मा तो दीदी का नाई भेजे लायक है, और इन्हीं के डर से हमहू भाग गए इनके देख के, साथे का करी। अच्छा तू रोओ ना बच्चा हमार, तू रोओ ना, अब्बे हम बताइत है, अब्बे बताइत है इनके सबका, जौन हमरे बिटिया के ई दशा बनाइन है, अब्बे एको करनी बाकी ना लगइबे। हाँ, हे, दियो तो फोन लगाए के दियो हरमियवन के लगे, तब बताई हम, जौनी मेर के हमरे बिटिया के ये मारिन है, हम एको कसर बाकी ना लगइबे। हाँ, लगाओ फोन, जल्दी लगाओ, लगाओ नास काटिन के लगे। ददई रे ददई, यही मेर घरा भर बउराई गए, यही मेर बउराई गए दादा, ये हमरे इतना सुंदर मुंदर बिटिया कइहाँ सबे मारिन है। हाँ, दुइ तीन चक्कर भय, ऐसे मारिन, अब के तो मजा चिखइबे इनका। हाँ। ऐसा है, हमरे में बैलेंस रतिया में ओराई गा है, हम कौनी में लगाई, तुहीं लगाओ। काम के नाई कुतिया हगासी, तहार हमेशा ऐसे रहत है, जब कौनो जरूरी काम लागे तो तोहरे में यहाँ बैलेंसवे नाई रही। हेलो अम्मा, हेलो। टूट, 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 टूट। देखियो, फोनवे काट दीन। देखो दखिनहा, नंबरवा सही है? 95654200। हाँ अम्मा, सही तो बा नंबरवा। फिर से लगाओ। हेलो, हेलो, के बोलत हो भैया? बनवारी हुई बनवारी। ई तोहरे दोनों जने महतारी पूतो मिलके हमरे बिटियावा के कौन दशा बनायो है, हैं? ई बताओ, बियाह कइके भेजे रहन तोहे मारे कूचे खत्ती? बिटिया को अपने पैदा किहे रहन, हम पाल पोस के बड़ा किहन, इतनी बड़ी किहन, ओका मारे पीटे खत्ती तोहे सबका, हैं? घबराओ ना, हम सबका हथकड़ी लगवाई थे, जेल भेजवाई थे, सबका जान लो फंसिए देवाई फंसिए। जितने हमरे इतना सुंदर मुंदर बिटिया के सबे मारे कूचे है ना, तनिको डराने नाई है, सैतन पर सवार है तोहे सबके, बिल्कुल बलबलाई गए हो धरा भर। अरे पूछो अपने बिटियावा से, पूछो, पूछो काहे मारेन है, एका नहीं बताए पावत ही। अरे कौनो गलतिया नाई रहा अम्मा हमार, खाली नास काटे खत्ती हम इतने बोले ना कि सबकेरे घरे आई जावा करो। ए राती में यहाँ 8-8, 9-9 बजे तक के घरे आई है, और यही खत्ती अम्मा होई गए। हाँ, पता नहीं कैसे कैसे फोने वोने बतुआवा करत है। तोहरे हो घरा भर दलिद्दर, पूरा घरा भर दलिद्दरे हो, जन्मजात दलिद्दर हो, हैं? छिनरा कहूँ के। बाप तो ऐसे, महतारी तो ऐसे, पूत तो ऐसे। हे, सास हो तो सास मेर के इज्जत करी थे, भैया का जान लो भला इतने में मैया है कि हिसाब किताब से बोलो, हाँ, और नहीं तो हम भुला जाब कि हमार सास हो कि के हो। अरे दूध दहिजरे पूत, तो हमें काव कहबे रे, हमें तो काव कहबे, रुक जा। अरे धुत तोरी, तू सास हो, अगर सास होती हूँ ना नीक के, तो अपने बिटियावा के कुछ गलती धरती हूँ, तो अपने बिटियावा के गलती धरते ना आई हूँ कि तहार बिटिया कुछ किहिस उल्टा सीधा, हाँ? चाय बनाओ कह दियो एक कप, चाय नहीं बनाए पइहैं, बर्तन माजे कह दियो, बर्तन नहीं मजिहैं, और कोनो काम कह दियो, कोई यार दोस्त हमरे आए जाए, कह दी कि लाओ तुम पानी दे दियो, तो कहिहैं यस हुए, वस हुए, वस हुए, हम नहीं दे पइबे, ये करब, वो करब, हैं? हैं? कोनो कहब करथी? हैं? जब नहीं करिहैं तो मारी नहीं जइहैं? बताओ ये। बात ऐसन है ना, हरमियऊ, नास कटऊ, बात ऐसन है कि हमरे दोनों बच्चन के यहाँ कुछ होए ना पावे। हाँ, उनका देखो सुनियो, और तुम्हें तो बिल्कुल हम जेल भेजवाइबे, जाने हो? और डिवोर्स पेपर ले आओ, डिवोर्स पेपर, ऊपर हम साइन कर दी, छुट्टी छुट्टा हो जाए, तलाक हो जाए, बस हम यही चाहित बाय। हम तोहरे साथे रहवे ना पइबे, हमार वही घर में कोनो इज्जत नाई है, जानो कि नाई? हाँ, लेके आओ डिवोर्स पेपर, हम साइन तुरंते करी थे और तुम तलाकनामा दे दियो, हम तलाकनामा दे दे, और हम अपने नैहरे में ही हमार गुजर बसर हो जाई। हमार जौन है बप्पा, हमरे अम्मा बहुत मोहात थी। हाँ, तोहरे मेर के नाई मरिहे पिटिहे, महतारी बाप ऐसे नाई हुए है हमरे, तोहरे मेर के कि मारे कूचे धरे करें। हाँ। हरमियऊ लोग इतना मार कूच के दे दी, ओकरे बाद में यहाँ आवत है बड़का बतकही करे। अरे ना हमार दीदी, रोओ नाई, तू रोवत ही तो हमार जियरा दहल जात है ना, रो दीदी। अरे दखिनही, काउ ना रोई, हमार तो करम फाट गए, हमार करम फाट गए, ओह घरे बियाह होई के। कौनी मेर के जिंदगी हमार रहा, कौनी मेर के होई गए दादा। अरे मोर रमवा। हे बनवरिया, एक काम कर, दहिजरक पूत जितना हम दिहे रहेन तहिका, जितना अपने बिटिया के विदाई मा दिहे रहेन, कुल काट डीसीएम पर लदवाए दे, और आवे हमरे घरे उतर जाए। हाँ, ओकरे बाद मा तलाकनामा ले ले, हमार बिटिया हमरे घरे रही, अपने नैहरे में रही, कौनो दिक्कत नाहीं ओका है, जानेउ? पैदा किहे हन तो पाले के जान देबे, और तू आपन जहाँ मटर गश्ती करत हो, मटर गश्ती करो आपन, समझो कि नाहीं? बहेल्ला कहूँ के, नालायक, कमीना। बस तो रे बुढ़िया सुढ़िया के रे, ते का उल्टा सीधा कुल बक के जात ही रे, हाँ? जब तक तोर इज्जत करी थे, इज्जत करी थे, कौनो मान सम्मान दमादे के कि ना है घर मा? तू दमादे के मान सम्मान करती तनिको? और इतना उल्टा सीधा बोले जाती हो, बनवरिया बनवरिया करती हो, दमादे के नाव लेती हो, तू हमार काउ के लेबो बताओ? तलाकनामा लाओ, कल पेपर लेके आओ, लाओ, डिवोर्स पेपर लाओ चाहे ठिवास पेपर लाओ, और लाओ तुरंत हम लिख देई। हमहूँ वही मेहरारू साथे नहीं रहा चाहित है, यही कुल मेर के मेहरारू जाए अपने भाड़ में ही हैं, हैं? अरे धत दहिजरा, 1990 के हम बीए पास होई, 1990 के बीए पास होई, हमें कानून कुले आवत है, जानेउ कि नाहीं जानेउ? घरा भरे कहिया हथकड़ी लगवा के ना छोड़ेन, तो हमहूँ मोटका जिज्जी के अम्मा नाई। अगर असली दूध पिए हुए हो, तो बच के दिखाई दिहो। घरा भर में है, एक्को केहू छोड़ेम ना, ना इनके नंद का, ना भौजाई कहिया, ना दौरान, ना जेठान, ना केहू कहिया। अरे अम्मा, हमें कुछ ना कहियो, हम दौरान लागित है, लेकिन देखो बड़की जिज्जी के साथे आए हैं, हमार न वो न लिखवाए पुलिस चौकिया पर यहाँ। बे बउरही, तू चुप रहबो, तुहें थोड़े कहित बा हम। हे बच्ची। अम्मा। चल, घरा भरे के ऊपरा दहेज प्रथा लगवा दी, दहेज प्रथा, हाँ, और पोटा लगवा दी, मायावती वाला, और कई कानून लगवा दी, और कई केस दर्ज करवा दी। ओकरे बाद में जब इनके सब जिंदगी भर जेल पिसिहैं, तो पता लागी, या जेल में जाए चक्की पीसें, मरे धसे जाए, और तुम्हार फांसी करवा के ना छोड़ेन, तो कहे ते का? अरे सासू माता जी, इतना ना गुस्साओ, मान लियो उनका हम कुछू नाई कहन है। अब हल्का फुल्का अगर कुछ कहि दिहन तो इतना नाई रिसिया के चाही कि तलाक दे दिया बे, डिवोर्स पेपर ले आओ, ई कह लियो, ऊ कह लियो। और तू जौन दहेज प्रथा लगवइबो, साइकिल तक नाई दिहे रहू, ना घड़ी दिहू, ना साइकिल दिहू। और ओकरे बाद में यहाँ तू यहाँ बार जमार मा बाटे ही हल्ला बोल किहे ही, यहाँ अपने दमदा के यहाँ मोटरसाइकिल दिहन, फ्रिज दिहन, कूलर दिहन, और कुल दिहन। कौनो सामान हमें वैसे नाई मिला है, जौन ये पाइन है, जौन यहीं से पाइन है। साड़ी, ब्लाउज तक के हुआँ से हम नीक के नाई ये लेके आए रही। वो आई हैं तब हियाँ सिवायन है। हाँ, अब आज जौन हालत है कि जौन कहा थी, अस्कारा, मस्कारा, लाली, लिपस्टिक कुल ऑनलाइन मंगवा के उनका दिए दिबा, कौनो कमी नाई है। बस इहे जौन छुटपुट में भूजा भर्री मिल गए हुए, वो हम जाए दिबा जब गई ही। और सही से हुआँ साड़ी और ब्लाउज नाई पाए रही, तो तू जाबो कुल दहेज प्रथा लिखवाओ हमरे ऊपर, जाओ लिखवाओ, कौनो दिक्कत नाई है। तू लिखवाए देबो ना, तो हमरे पास पुलिस दरोगा और एमपी एमएलए से संबंध बा हमार, कौनो दिक्कत नाई होई, हम कुल झेल लेबे, जाओ। ए, नाई तो कब्बे से नाई सोची थे, सास हुए, सास हुए ना बोले के परे। एक तो होए गई कुल उल्टा सीधा कह के, और एक ये जौन है कब्बे से नाई परेशान किए हैं। जाओ अम्मा हमार गोड़ धई थे, जाओ, जौन करे को जौन जाओ कह लियो। हाँ। जस महतारी, अब वैसे बिटिया। चलो दियो, हमें खाना भूख लाग है, इतना बोल डारियो, लेकिन अभी तक के चुप्पे खड़ा रहन, बर्दाश्त किहे। अरे जस तू नाई हो, ऐसे सिखाए पढ़ाई हो। अभी नाई कि हाँ, अरे कौनो गलती किन हुई है, तब ये मारी पीटी गए हुई हैं। जब ये हियाँ रहत रही, छोट के रही, तब इनके कम कलाकारी रहा मोटका जीजी के। अब हुआँ जाए के इनके मोटका जीजी के तमाम वीडियो हम देखी थे, बनत है उल्टा सीधा। हाँ, वहू कलाकारी कुल करत ही जाए के, एक से एक वीडियो कुल।